हाँ ना, ला, जौन स्पेशल चीजिया मंगाए रहू बदवा मा, ला। ई का बा? तुहिन तो दारू मंगाए रहू। एकदम पागल, पागल है का? मार। कहो ए, का भाई करे, हाँ, काहे नाचता तू से? अरे यार, जानता है, हमार मेहररुआ ना 5000 के साड़ी खरीद के लाए बा। आज हमार नाचे वाली कौन बात है यार, 5000 के साड़ी न तो। उहे साड़िया पहिन के तोहरे मेहररुआ के लगे गए बा। कहो ए, आय? तू काहे नाचत हा भाई? असल में वो 5000 वाली साड़िया सिर्फ हमरे दुकानिया में मिलबे करत बस। साले मारे एकदम खड़भंगा कर दियो यार। ये सारन मूड खराब कइ दिहे हैं। कहाँ गऊ? सुनत यहाँ? अरे एक लोटा पानी लावा, पीतो। पानी मंगाए तोसी। फिर आज रिसी आई है। आग लगाए देहन सालेन। पैसा अब सुन के चली हम देई। जो भी आई गया है, जिंदगी एकदम बेकार हो चली जाती है। हाँ ना ले आ। का बा, पनिया लउबू? अच्छा ले, इतना और ले ले। अब का भा? ए, जौन आई हो ले ले, ले। हमका 1000 रुपया ना चाहिए, हमका 7000 रुपया चाहिए। का? हमका 7000 रुपया चाहिए, 1000 रुपया ना चाहिए। ऊ के था का? चुन्नर के मेहरारू 5000 के साड़ी पहिने बाटी। अरे तो 5000 के साड़ी पहिने हैं तो का दिक्कत है भाई? हियाँ कोनो कंपटीशन चलता है का? हम 7000 के साड़ी लेब। हमरे ना बा इतना पैसा, समझू कि ना, तोका 7000 चली हम साड़ी खरीदी। का उनसे कमजोर है का हम? कामचोर? उनसे का कमजोर है का? भाई, कमजोर कहाँ बाटू? अब देखा, चोन्हर के मेहरारू मान के चला 45-50 किलो के होए, तू वहाँ मान चला 70-72 किलो के। कमजोर तो ना बाटू। हमार मूड ना खराब करा, बता देत, ठीक बा? 5000 के साड़ी पहन सकत हन का हम 7000 के ना पहन सकित? हम पहिनब, हमका चला खरीदा। तो हमरे पास पैसा ना है बा, समझू कि ना है? ये वह निहाद है, जेबी में कटी चवन्नी नहीं बा, 7000 के साड़ी लेइहैं, जौन कुछ रही हम कहे यह लेहे चलत ही, धनतेरस के सामान उमान जौन होए खरीद उठे, बस ये इतना पाएन है आज दिहाड़ी में। तो धनतेरस के समनवा कहाँ से आए? कौन कमवा? धनतेरस का समनवा कहाँ से आए? या बा पैसवा तो। अब 1000 रुपल्लू दे बाटे, उनका बाटे, इहो लाई लेत बाटे। अरे हम कहत ही भाई, सामान भरे के बहुत है। धनतेरस का सामान बहुत चीज खरीदा जात है, वो खरीदे के बाटे, बता देते तोका हम। काव काव खरीदे क्या है? सबसे पहले ले आ चांदी के एक सामान, और स्टील के बेलन, और पितरी के लोटा। एक बात बता दी हम, पितरी के लोटा ना आए, लोटा आए जस्ता वाला, एकदम हल्का वाला, और बेलन आए लकड़ी के। लकड़ी के बेलन टूट जात है। अरे टूट जात तो का भा, बेलन परत हमरे ऊपर, हम चली स्टील के बेलन लेके आई, हमहिन के पता है कितना लागत है। और लोटा जौन आटे पितरी के मंगावे बैठी आ, पता चला जौना मार दब बहाय खपड़ाइन फूट जाए। जा भैया, जौन मन का तौन लेके आ, झाड़ू ले आ, सुत कई के बस। अरे भैया, सब सामान तो सही आए, लास्ट वाला हम का तई का करे? जाबे केहू बिना पूजा के थाली लाई। कौन नाली? नाली ना कहते, पूजा के थाली लाई, त आरती उतार ले तो तोका भेजी हम। नहीं, एकदम उतार ले, आत अबे तक भोगते ही, अब की उतार लेबू तो जान ला, फिर एकदम से हम बिलाई जाबे। कपड़ा पहन ली जाई। ठीक बा, जा जल्दी। अब हम चली जाब सेठ किहाँ, कपड़ा लाई लेब, एक पैसे दे देब, 7000 के साड़ी लाई लेब हम। अरे नाही भाई, एक सामानवा ही लाउब हम। आई, आई, हम कहते ना पैसा जिन छोड़े के चाहिए, जौन दे उठा, दे उठा। अरे तो हमरे पास पैसा थोड़ी है, हम कहाँ से लाउब सामान? चली उधार मांगी केहू से। सड़िए के उधार कइ देबे। साड़ी नाहीं लेइ के, हम बता देती पहिले तोका। हम दिवाली के पहिनब तो पहिनब, इतना जान ले, ठीक बा कि नहीं? उनके मेहरारू से कम ना लागब जना। एका साले का चोन्हरवा ना ज्यादा बढ़ गया बा। आ ससुर के नाती साड़ी खरीदे रहे हैं अपने मेहरारू का, तो का जरूरत रहे हमरे मेहरारू के लगे भेजे के? इनसे हम बाद में मिलब। देखत हा बुढ़वा केस दिमाग ना बाटे, अबे ना आवत है मनाइ के लियाइ चली घरे। केस का भा हो, खुजली होइ गया का तोरे? नाही यार, जौन हमरे अम्मा है, दिवाली आया है, कहीं कुल साफ सफाई कर दिया। हाँ। तो साफ सफाई कर दिन, गए भैंसी एक सरियो में, हम कहे इहो साफ कर दी, उहे साफ करत रहे, बहुत मच्छर काटे ने यार। अच्छा, मच्छर काटे तो एक शायरी सुना देते यहीं पे हम, ध्यान से सुने। मच्छर ने आपको काटा, ये उसका जुनून था, आपने वहाँ खुजलाया, ये आपका सुकून था, और चाह कर भी उसे मार नहीं पाए। गौर फरमाइएगा। हाँ, हाँ, बोला। चाह कर भी उसे मार नहीं पाए, क्योंकि उसकी ही रगों में आप ही का खून था। मतलब इतना बड़ा शायर हो गया लौंडे? आ यार, और का करी दिन में? देखे, एक दिन हम कवि सम्मेलन में जाब। वह तो मैं सोचता यार, मच्छर काटे से ओकरे ऊपर तो शायरी बना दिया। और का? जानता यार, दिमाग खराब है यार। क्या था का? बाबू यार, पैसा ना देने यार, सोचे रहे अबकी बाबू 10,000 रुपया ले ले, बढ़िया पड़ाका लाग दगाउब यार। बाबू हमरे भाग गए, जैसे मांगे उठा के डंडा खेद लेहन भाई, रिसिया का ही बैठा ही, और देखा था मनावाऊ ना आवता। का मेहरारू हन जौन तोका मनावे है? नहीं, बाप तो हन। मेहरारू ना हन का भाई? मेहरारू नैहरे गया है यार। अब शुक्र कर हम आपे खर्चा झेली नहीं पावत ही, और उ राहत बढ़िया भा चली गया है यार, नहीं दिवाली अबकी बेकार होइ जात। अब नहीं, नहीं, कम से कम रात में 2 बजे जुआ खेलब, बढ़िया चले। हमहू बुला लेना। तोका का करे बोलाऊं, दिमाग खराब है का? ए बहिरा, हियाँ अबे, कहाँ लौटा है? का कहत है? कहत है, कहाँ से लौटा है बे? हम? हाँ। अरे यार भैया, धनतेरस के सामान खरीदे गए रहे। अच्छा, सामान। का का लेहे है बे? हाँ? का का लेहे है? का का? हाँ। एमा लीन है भैया, जग लीन है एक ठी, हाँ। एक ठी बेलना। अच्छा। और लीन है, लेकिन ओका बताउब ना भाई। का वैसे ले आए, जौन बतउबे ना बे? अरे मेहरारू सामान हो यार। नहीं, हमार मेहरारू मंगाए बा। वो तो मैं कहता हूँ, मेहरारू सामान हो, ओका बतावा ना, जात बता दिया। हाँ। अब भाई देखा, तू से जान जाबे यार, कि इनके मेहरारू ऐसे बा यार ना, तो सही ना रहे यार ना। ठीक है यार, कम से कम जेहिन के अच्छे से दिवाली बीत जाए। जानता भैया? हाँ। एक ही तोका हम शायरी सुनावत ही। जैसे गांव में हाँ। पीपल के नीचे। अच्छा। गांव में पीपल के नीचे और शहर में मेकअप के पीछे। हाँ। चुड़ैल रहा। तो हमहू बड़ा शायर बाज है बे। इसका मतलब हमारे बेकार है, तो उसमें शायरी यार बहुत तगड़ी मारता है। अरे। हाँ, झारत ना या। बतावत है, मतलब, ई हकीकत है। तो काम झराऊ के ना कहत है, इतना ना सहूर सीखे बाटा झारे वाला। नाहीं, अबकी अमावसवा के यार मंतर जगावत है ना। देखा, अबकी अमावसवा के जौन मंतर सिखब ना कि ओका जान लग गाँव तक ऊपर चला दे तो पूरा गाँव बेहोश होइ जाए, आराम से लूट ले। ई बहिरा बा, एकरे मुँह में लागब बेकार है। जा बे, जा। का? जा। हाँ, जात है भाई, वैसे हमका बहुत लेट होता है ना। हाँ, हाँ। हाँ, नहीं, मेहरारू मार। चलो। द कौने मनई रोक लिहा यार, इस तो चिल्ला चिल्ला के बोले को होता है, साला दिमाग खराब हो जाए। हम रोके तू? अच्छा यार, ना हो तो अबकी 5000 उधार दे दे, अगले दिवाली के लग जा भाई। मतलब ये रह गया, हम उधार दिए, हम जोने जिंदगी में देत रहे रोज। अब यार, हारे गाढ़े काम आई जाबे भाई, कब हम तोहरे आई जाबे। दिवाली बाद में सकत है भाई ना। तो जा, का करे, आके बैठ गया। कहाँ गऊ? समनवा ला ली नहीं। हरदम वही कोहबरा मोलिया रही हैं। सोवत ना रहे, कुछ कामे करत रहे, ठीक बा? अरे नाम तो तू करती नहीं है, हम आज जस नाम करती है, ओका हम जानता ही। काम करत रहे, नाम ताना कमात रहे। रहे। तो का है, हमार रोवे कौन बात है, बताओ बैठिया। का वैसे सहूरे बाटे? ले। का भा, लोटो ना मिला का? लोटा? हाँ। नाही, लोटा ओकरे खिया ना रहन, हमके जगह ले चली। मजबूतो बा। का कहे के मतलब तो है? अरे तो ओका फोड़त ना है ही, मजबूत बा, चले कुछ दिन। हाँ, वह हम कहना लौटाए आई जौन आटे। स्टील वाला ना मिला का? तोका कहे रहे ना, स्टील के बेलना लागत ज्यादा, जब देखा तब मरती रहा तू हमका। तो काहे गलती पे गलती करत रहत है तू? का जानी कौन गलती हम करे। हाँ ना, ला जौन स्पेशल चीजिया मंगाए रहू बदवा में, ला। ई का बा? तुहिन तो दारू मंगाए रहू। एकदम पगले बाटे। पगले बाटे। इनसे मंगा रहे झाड़ू तो लेके आए बाटेन दारू। दिमाग एकदम खराब रहत है। त्योहारों के दिन ना बची है, जना रोज कूटा जाए। अब जाई हम झाड़ू लेके आई। का जानी को एका का करे लई जात ही, एका मार ला दौड़ाई जाए। अरे दादा रे दादा, ना कई लाए हम बेलना, ना लाए होई तो आज दशा न होत हमार। आई। कहो कल्लू। कल्लू। कुछ कहा का भैया? अरे तुहिन बोलावत ही यार। आई। ई का भा? मेहरारू मार दिस। दा तेरे के, अब यार, हेमा हम का कह सके थी? बारिश इतना टेढ़ हो गया। हाय। कहत ही? का कहत हा? हम कहत ही भैया, दीपावली पे ना जितना गरीब है हम सबके दान देती, वह तुहूँ दान दे आए ही। अच्छा भैया, लावा। अरे ऐस ना है भैया, की फोटो ये खींची, असल में इंस्टाग्राम पे अपलोड करी ना। एक मिनट रुक बे। हाँ। कहो। कहाँ जाता है? हमका का पता यार, हम दान दे कहते 1 मिनट रुक बे, पता ना का करेगा है। ला फिर का पकड़ा। अरे पकड़े रहा यार। हम चली पोजीशन बनाए फोटो यहीं ना। ए, तू जा बनावा पोजीशन। आई, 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 ला भैया। बस भैया। बस, बस। चला भाई। को हियाँ बा? हाँ। फोटो ये खींचत ना? खींच के अपलोडो कर दीने की। अरे वो फटाक से डिलीट करा यार, तुरंत जल्दी से। अरे अब इतना जल्दी कौन जरूरत है डिलीट मारे के यार? अरे यार, जे देखे का कहे बतावा, उ जाने हमका दान देता है। सही कहा है। ओकर कपड़ा देखे ना कैसे पहने रहा। डिलीट करा यार, बिना पूछे काहे डाल देते तुरंत। हो गया, डिलीट हो गया। चला। भैया रे, आप सबका वीडियो कैसे लगा, कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करिए। भैया, हमरे और हमरे गुन्नू की तरफ से और हमरे पूरे टीम की तरफ से आप सबका धनतेरस और दीपावली के बहुत ढेर सारी शुभकामनाएं। तो भैया, आप सब ऐसे जौन आटे वीडियो देखत रहें और जहाँ भी रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें और अपने अपने जिंदगी में व्यस्त रहें। भैया, का है, अबकी दीपावली का पटाखा तो जनता यहाँ ज्यादातर मिले ना, इतने कहबे कि आप सब जौन आटे वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करें और जे नए होए चैनल पर, चैनल को सब्सक्राइब करें। अब मिलब एक नए वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय। बाय बाय करो गुन्नू। ये।